बेर भइल हो राजा, चिरई बोलाई दा। साला सब सुबह सुबह पीते हैं चाय और नाश्ता करते हैं, मेरे को साला सिर्फ क्वार्टर ही चाहिए। इससे ज्यादा एनर्जी और किस चीज में मिलने वाली है? मेरा लौंडा किधर गया बे? सूरज! ओ सूरज! कहाँ गए बे? लागत सारे सब बगिया में फिन पेल के भाग गए का ई सार। ज्यादा एका सारे का मुड़े चढ़ा ले का, चलित देखित बताइत आप सारे के, मिल जाए जहाँ तो फिर। बोल बे, बोल सारे। अबे, तो अंदर की तरफ जाओगे? चलो, आओ। सूरज, सूरज, कहाँ गए बे? सूरजवा? अरे, काहे तू गिरा दिया है? ऐसने भाग गया वो। सूरजवा, चली अपने छोटका भाई के बताई, उहे सार जाके हेरे, हमरे तो बस के नहीं बा भैया। आवा, आवा, तही बताई सारे यार, तोहरा सबके हम। ए लक्की। हमारा भरा एकदम बर्बाद होइ गया यार। लक्की, कहाँ है यार? हाँ बा। अरे यार, ये सारे जोन गदिए लहाँ, पता ही नहीं यहाँ सवेरे सारे कहाँ उछिन होत हैं। सही जाता देख के होते तो। वहाँ पता है? अरे हम तो कैसो भूले भटके, कैसो गिरत परत पहुँच जात हैं। तोका कुछ ख्याल है अपने इज्जत के? अब इतनी ज्यादा इज्जत बनाए है यार भाई, और का करी? जौन चार बिस्सा हुआँ वाला रहा, ऊ बेच के दारू पियत है। बेटवो उठाई गिर, बापो उठाई गिर। यार बस जिन कहा, जा भैया, देख के आवा कहाँ है, तो ओका हेर लावा यार। हम ठेका नहीं ले तोहार बाप बेटवा के हेरे के। अरे यार, जा देख ला यार भैया, तोरे गोड़े गिरी, जा चला जा यार, हम ना जा पाउब यार। नरक कइ डाए यार हमरे जियरा के, बस और कुछ नहीं ना। जा हेर के, हम ही बैठे थे, जा। जा बने ना। के बैठे। रोलर रोलर करत है। का रे? अच्छा, गेला चला घुमा जा। अरे बेटवा, संझा ही चला। नहीं, ये वही चला। अरे सारे, बैठ पहले, कोई सारे के आवाज बताई नहीं, ओकर पहले सारे के। चला। अरे रुका रहा बेटवा, चले होए संझा तक। तो बैठा, हाँ, चले होए, बैठा। मेला लइके जाइए, खुदे चले बिना तरसत है। चले के लसर पसर ले के दू दू पसर। का सारे हम रेल गाड़ी से लिया गया। हाँ, लिया के जाबे अब है, तू देखत है। बैठा ही है चुप्पे, कतो जाया ना। हाँ भाई, लिया ही क्या हुआ? तय एक आध बोतल दरुइया लेता है यार। हाँ। बेटवा, संझा के मेला चले हो यार, तई गोड़ ओड़ मीन they, तई आराम हुई जात। हाँ, जलेबी यार, चला। आया गुड़ाई वाली। हाँ, हाँ, थोड़ी अम्मा खियो, तू खियो, दिक्कत जिन। हाँ। तो सारे खेल ले। जय राम हो अरविंद काका। अरे जय राम बेटो, का हाल ये है? बढ़िया है। बैठा, बैठा, कैसे चले, बैठा। बैठ, बैठ, बता। आजकल मुड़वानी के माल धैक चलता है खूब। अरे यार। कौन यहाँ हो? अरे काका, ब्रोकोड मारता है। अरे बेटवा, का जानता है आजकल सब। तोरो रंगत बहुत टाइट है। आज बे, चिटुआ का हाल है? मेला नहीं ले जाता है? नहीं। कहे हैं? भैया। संझा कौन मेला होत है? जलेबी के सारा रस चूई जाए तो तोका जलेबी खरीदी है। हाँ, तो ये शादी चला रही। नहीं यार, संझा। काका, ए, और तही मोबाइल। का कहा? अरे यार, तोहरे लौंडुआ के तो यार बहुत रसिया है यार। यार भैया, अबे तक तो ऐसा नहीं रहा नहीं। सुने सुबेरे से हेरता हुआ है ओका। हेरा तो सारे सबेरे से, जहाँ पाओ वहीं उनका दो चार लाठी दिया। बता, तोका बता देता ही, तुम्हारा बहुत पुरान मित्र है, बता देता ही। बताओ भैया। तोहार लौंडा गांजा पिए लाग, गांजा। ऐसे अपने आँखी देखा भैया तू? अरे यार भैया, तू आँखी की बात करता है, वीडियो बनाए के ले आए ही। ये दिखावा तो। नंबर 1 गंजेड़ी होइ गया बा, गंजेड़ी की लिस्ट में जान ला, पहले नंबर पर नाव है। ये दिखावा तो भैया, तोका दिखावा तो ही, आवा देखा, आवा। एक फूंक मारा और जाहिल माल जिन खतम करे भाई, ढेर दिन बाद लाए। देखे आराम से, नहीं पाती जल जाई। ओहो, हमरे पीठ पीछे ही चलत बा इनके सबके। अरे भाई, बहुत चौरसिया वाला माल आई। ई के लौंडा आटे? ये नहीं, एक दोस्त आ यार, काका तोका हम पहले समझावत रहे ना कि निमरुआ के साथे ना रहा है। निमरू माचिस मारता है, झमाझम हिंचत है, खूब चौरसिया माल लाइके पियत है। बगीवा मारत है, मार के उठा वहीं है, वहीं आवत होइहैं, देखा नसान, भाई तोसे इहे तो इहे पूछिहैं, बाबू का हाल है? ऐसा ना करी। हाँ। लाठी निकारी और हुआँ ही चली गया पहले। हुआँ जिन जा, हाँ। खुदे अइहैं, माल मार ले रहेन हैं। हम देखे है कुलीवा में पियत रहे, हमका 2-2 रुपये टाफी वैसे कहत रहे, जिन बताया। आज तक सारे हमका नहीं बता पाया तू, तोका उसे ज्यादा खवाई था। बड़कवा भाग गांजा पिए सारे, तू भांग खाए के जुगाड़ करता है, भाग सारे। आय तो हाय सारे गदेला बर्बाद है। हम चलता ही, लेकिन हाँ। एक देखे रहने लौंडा तो है बर्बाद होइ जाए। तू, चला, आज आवा द्या। तू दिन रात मारा ब्रो कोड, वो दिन रात चिलम चटकावत है। आवा द्या, देखी सारन का आवा द्या। हाँ, जा, आवा द्या। जय राम। जय राम, जय राम, जय राम। भाई, डंडा पीला जाई। हाँ। चलो तो फिर डंडा उठा लाओ, लाठी तो उसको। चले सारे के देखे थे आज बहरवा रहा, अगर आ गए तो हुआ ही सीन कहाँ चला, शुरू करा बस सीधा घरे तक लेके जाओ, आवा सारे रहा। आवा। देखी था। बैठा बाबू। हाँ, बैठा था बेटवा, वहीं बैठे रह तू आज, ठीक है, बैठा रह। एको डंडा आज भूमि ना गिरे, दिक्कत जिन रहे। यार निमरू बहुत बढ़िया माल पिया दे। अरे यार, आनंद हो गया। चौरसिया वाला माल आ है, लेकिन लेके आऊ। एक चिलम में तो हम हिट हो गए। तो तुही बिना बताए भैया, एक चिलम मारा, वो ज्यादा नहीं मारा, नहीं गोबर हो जाए। अरे खेत गइले बाबा, बाजार गइल माँ। बाबू का हाल है? आवा बेटवा, बहुत ठीक हाल है, बैठा तो हम बतावत बाबू का हाल है? ठीक है, हाँ, बैठा। गोड़ पिरात बाबू। गोड़ नहीं, हमार मूड़ो पिरात बा। हाँ, लाओ ठोक दी बाबू। नहीं, नहीं, रुका रहा, हम तोहार ठोका बा। हाँ। का करत रहे बेटवा, हुआँ जाए के बगिया में? गोली खेलत रहे बाबू। का गंधात हरे से गांजा है तोहार मोना? अरे बाबू, प्रीति खाए है। प्रीति खाए है? सही, सही? सही, सही बाबू। पकड़े बेटवा, जा जिन दहन का। अरे, अरे बाबू, अरे बचाओ बे निमरुआ। अरे, अरे, अरे बाबू, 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 कम नहीं, अरे। बाबू, बाबू, छोड़ दे। अरे। बाबू, बाबू, जा, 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 जा। सारे लौंडा बर्बाद करे। बाबू, बर्बाद करे, बाबू, बाबू। बर्बाद करे, खूब सारे। नहीं, नहीं, बाबू, राजा, राजा, कुछ नहीं करा, बाबू, माचिस मार। अरे, रुका। ए भाई। का भाई, नौटंकी ना दे, आओ बाप बेटे। हमका बुढ़ाई दा मारा था बाबू। गांजा पी के बर्बाद हो गया। देखिया? का देखी? अरे तू बोतल ले, बिना बोतली के तू चल ही नहीं पावत है। वो अरे तो बाबू। चिलम ले मरबे कहियो सट्ट। बाबू बहुत मार। अरे, लेकिन हथवा टूट गए भैया हमार। तू देख सकत है इनका। कहा तू हाल ही हाल लगे रम मिटे गम, दुनिया कमाए खाए हम। ऐसा है, बाप बेटवा जा उछिन के, हमसे मतलब नहीं ना। चाचा, हम बुढ़ऊ साथे ना रहब, हम तोरे साथे रहब। हमका बताओ, जवान बेटवा के ऐसे मरिहत का हुआ दराती धरी है, अब चाहे तो इनके गटई काट डाई, वहीं इनका उज्जर कइ दी, इनका उनका लुआ। चाहे उज्जर करा, चाहे लाल करा। हाँ। ठीक है, वैसे तू नशेड़ी, वैसे तोहार बाप नशेड़ी। दिन भर दारू पी के घूमत हा, हम एक फूक गांजे पी ले तो का होई गो? नहीं बेटवा, बहुत बहादुरी काम करे है तू। अच्छा है, हमरे मिले रहे के जरूरत नहीं न। यही पर से हम मिस्त्री बोलवाए ही जी, और चलते ही दीवाल खिंचवावे। ये पार अपन बाप बेटवा लड़ा, काटा मारा, हमसे मतलब नहीं ना, हम अपन हुई पार रहा भैया जयराम। आपस में लड़ा। जिन करा यार भैया। नहीं, या तो तू जने नशा छोड़ देबा, तब तोहरे दुआरे आउब, और नहीं तो फिर हम जात ही। हम आज से बंद कर देबे। अगर बंद कर देबा तो हम दीवाल न उठवाओ, हम गिरवा दे। एक फेरी सुबेरे पी ले बस। आओ, आओ। नहीं, अब तू दू जने जाने, अब तोहार दू जने करम जाने, हम नहीं जाने। आवा यार भैया, जिन करा यार भैया, अब छोड़ दे बस। का छोड़ देबे यार, देखत है, ए उम्र में तोका राम राम करे के चाही तू। अब आराम है, आराम करब। ले, ले क्वार्टर, ले बसंती, ले शेरवानी। कौनो सहूरा तो है? नहीं भैया, अब छोड़ दो, अब दिक्कत नहीं है, अब ना पिया, जो ना है सब। ये ना हाल ही है, ये का था? ये मारा भले नहीं, ये तरह करता है, सिकुड़ के बटुर जाबे। तो बटुरा पहले से बा। जाना था चाचा, हम पीत नहीं, ये निमरुआ है, ये हमका कहा था, "ले माचिस, ले माचिस", रोज माचिस देखा, कहा था, "तोरे नाकी धुआं निकले", देखा, तो हम एक दो फूंक मार ली। वैसे ही लेड़ी फोक्स है, वैसे तू बाप बेटवा लेड़ी फोक्स है। ये चाचा, जैसे इनके अखिया कोदैली का, देखा। अरे भैया। हाँ तो ही। अरे, ई बरवा कैसे रखा है ई? अब ऐसे बरवा यहाँ भैया, मैं छेड़ी चर ले का? छेड़ी नहीं चल रही, तो वैसे न, उमा कार तुम तेल लागत है। नहीं, वह लगौबो करो, वही लाए तो हइयो है। ये आए हानि सिंह के बाद, नहीं। तो तू बोले यहाँ लेड़ी फोक्स, सुधरे वाले नहीं ना, सुधर नहीं सकते। अब चाचा छोड़ा इनका सबके बात, अब हम चाहूँगी। हम तो हम ही रहे, हमसे बढ़ के पतोहिए, वो हाल उनके है। अब चढ़ाई के रोज इनका खटाऊ दोनों जने। नहीं, नहीं, बहुत सही करत है, बहुत सही जात है तू। अब चढ़ाऊ, दोनों जन इनका खूब खिलाऊ। जब पुनी पेड़वा नहीं नीक है, पुनी ये के तनी नीक रहे। जा भाई, हम चलते ही घरे। तू सब अपन खत्म रहा, हमारे बस में है। हाँ। चला भैया, अब ध्यान दे रहा सब। जा। आज ये सब तो हो जाती है। सभी दर्शकों को नमस्कार। आप सब हमारे पहाड़पुर कॉमेडी शो को ज़्यादा से ज़्यादा लाइक करें, सब्सक्राइब करें और शेयर करें। और साथ ही साथ दारू, शराब, ये गांजा, भांग, किसी भी प्रकार का नशा ना करें आप लोग, इससे सेहत खराब हो जाती है। इसके लिए मैं आप लोगों को विनती करता हूँ कि आप लोग जो है नशा मुक्त अभियान चलाएं और साथ ही साथ हमारे चैनल भक्ति सागर 100 AM को भी लाइक करें, सब्सक्राइब करें। धन्यवाद। धन्यवाद, सब्सक्राइब।